अरे अम्मा, तुमका का बताई, भिनौखहिन उठिन, आपन घर के टहल बूत करिन, तिनके बियर में न जानी कहाँ से दयू राजा चढ़िन, मार बरसै लागिन। हे बिटिया, सही बात या, हाँ, बरसे गरजे तो लाग, मुला कि अब बरसे गरजे ना तो फिर और कब बरसे? आखिर अब बरसे के दिने आवा है। अच्छा हे अम्मा, चली भाई नहाई धोई, आपन बनाई खाई, नहीं अबहिन अम्मा आ जइहैं, खेते कइती गई, कहीं जाई देखी तनिक आम वाम बिन लाई। हम कहिन देखी अम्मा खिया फोन कइके पूछी, अम्मा खिया बरसा कि नहीं बरसा? आज तो हमरे खिया बड़ा करियर पानी बरस गा सबेरन सबेरे। नाही बिटिया, यही तिना सबेरन सबेरे चढ़ा और हमरे खिया गद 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 बरसै लाग। और जौन है जानत है बिटिया, अब हमरे खिया जौन है लगवाही तो शुरू होइ गई। ए अम्मा, हम तो कइयो दिन से खेते नहीं गए हैं, का जानी हमरे बेरनी वेरनी के का हाल ये है। वहीं अम्मा जात ही, कुछ बतउबो नहीं करती। जौन है कि अब देखा आज जाबे तो हमहू देख के अउबे तो हमहू सोचबे विचारबे कौने दिन लगावे का है। अच्छा हे अम्मा, धरी त है फोन, जैसे हमें लागत है कि हमार अम्मा बरबरात आवत हुए, या तो मैं आवत तो बरबर बरबर लगाएन रहा थी। देखा, देखा इनका नानी के हमरे, बरसा है पानी कतना करियर के बहिया आई है, और जौन है इतना के बरसती बूंदी में काम बाढ़त है खेते बारी में, तो इनका देखा फोन लाग है काने में, आए? यही करा बस फोन लगाए रहा काने में। अरे अम्मा, तनी अपने माइके फोन कइ देहे रहिन, अपने अम्मा से हाल चाल लिए के ताई, कहे ताई इतना गुस्सात यहाँ? का करी गुस्साई ना, का करी गुस्साई ना, आखिर भला बतावा ले, दुइनो गड़वा भर गा हैं, अबहिन चार ठइया मनई गिन लावे, लग जाए धान वान, छुट्टी मिले, हमहू सबका बढ़िया पानी मिला है। अउ का गाठी गाठी पानी दुइनो गड़वन में भरा है। आपन या नहीं कि हाँ जाए सबेरे सबेरे मनई का गिन लावे, आज तो सब मनई गिन उठे हुइहैं, कहे कि सबे के लगवावे खोए, अब पानी बरस गवा। अरे अम्मा, तो हमें का पता कि जौन है गाठी गाठी पानी गड़वन में भरा है। हम तो कहिन कि अबे थोड़ो लगावे लायक भा हुए, अब बेरनी के बारे में हमें नहीं पता रही ही। का पता रही, जब खेते बारी मुँह निकार हुए तो पता रहे ना, घरे में घुसी रहा थू। अच्छा हे अम्मा, बरबरा ना, आपन जो कहत हो तो जाई गिन आई, सब काहे के व्यवस्था कइ लिया, चला बेरन उरन उचारा चल के लगवही होइन जाए फिर आज, जो पानी बरस गा है तो। अरे हाँ भाई, जो गड़वा अड़वा भर गा है तो काहे ताई पानी सोखा है, अपन ट्रैक्टर उक्टर बोला के चला जोतावा चल के। हम जौन है मेहररुअन का गिन के आई थे, अपन चाह नाश्ता कइ लीन जाए, तनिक दाल चाउर चढ़ा दिया भाई। अच्छा अच्छा ठीक है, फिर जाए अपन अपने टोला में गिन लिया, अपने टोला में ना मिली है दूसरे टोला में गिन आऊ, दूसरे टोला में ना मिली है दूसरे गाँव चली जाऊ, गिन लावा मनइन का जौन है कि हम चली रहे और व्यवस्था करी थी, लगवाए दिया अपन बरसा है, नहीं तो दूसरे के टेबुले से सिंचाई की तो जौन है कि लगावे का परी, तो फिर पैसो दिए का परी, ऐसा के ऐसे पानी भरा है बढ़िया लगाए दिए। अरे तुमका का बताई अम्मा, ये जौन हमार देवरनिया है, जौन है कि यक्को पैसा दिया चाहत नहीं, तो कहाँ से घर दुआर बनवाई? अब आज इतने करियरे के पानी बरसा है, भला बतावा ले, जौन है कि अब पूरा घर में पानी न पानी होइ गया है, कुलतिन घर चुअत है, हम करी तो करी का? सबेरे से पानी उलचत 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 मारे दिमाग के खराब होइगा। आजकल अम्मा भला बतावा ले केहू कच्चा घर है? हे बिटिया, तुमका कही थे तुम आपन टठिया लोटिया अलग कइके अलग होइ जाओ। जौन है आपन लड़कन बच्चन का लइ लियो, अलग होइ जाओ, चाहे वे फिर घर दुआर बनवावे चाहे ना बनवावे, जौन है कि उन्हन के ताई हमार बिटियो काहे ताई परेशान रहे। आपन चाहे कमरे दुई कमरा खड़ी कइ लियो, और जौन है वही में कम से कम सुखी से तो रहो। पानी बूंदी हुए तो फिर जौन है कि भीजो तो ना, जौन है इतना कच्चे घरे में कब गिर पड़ जाए कौनो भरोसा है, डेरो लागा करत है। अरे अम्मा, यह बतिया तो हम कब से कही थी कि हम आपन अलगे बिलगे होइ जाई, हमें आपन खायु का ना बनावे का पड़े जौन है, लेकिन हमार ये जौन स्वीटी के बप्पा हैं, ये मनते तो है नहीं। जौन है कहा थे कि हम जब भाई रहबे यक्के साथे परिवार लइके चलबे, तो भला बतावा रे हमार कैसे चलता चले। मानो अबे तक का नीक नीक दिन रहा है तो फिर चलता चल गए, लेकिन कि अब बरखा आवत है, बरखा बूंदी में कसा के पार होई। अच्छा हे अम्मा, धरी त है, बड़की जिज्जी आवत है, का जनी कहे ताई, देखी सुन ली। हे बहिनी दखिनाही, कैसी आए बतलान भिनसरहिन भिनसरहिन तुमहू जुटी है? अरे जौन है कि बड़की जिज्जी तुमसे का बताई, मम्मी से अपने यहाँ बात करत रहिन है, यही बतावत रहिन है अपने घरे के हाल कि मम्मी अब जौन है बरसते बूंदी में कसक पार लागी हमार, यही दिना के दिन में देखत है बड़की जिज्जी पूरे घरे में पानी न भरा है। बात तो बहिनी यह ठीक ही नहीं है, जौन है मान लिया झूरे झूरे दिन में तो बीत जाई, बरखा बूंदी में तो बहुते दिक्कत रहा। अच्छा हे बहिनी, कहूँ लगवही उगवही में तो नहीं गिनी यहाँ? नाही बड़की जिज्जी, हम कहूँ लगवही उगवही में नहीं गिनी, यही कहे लगावे के है का आज तुम्हार? हाँ बहिनी, चल तू फिर लगवाए ले तू, जौन है कि आपन चल तू तो फिर भले न रहते, कहे से कि हमार गड़ौने भरा है तो लाग जाए ठीक है रहे, जौन है फिर तुम्हार लगवही हुए तुम्हरे खेते में हम लगवा लेबै। अरे जिज्जी, काहे न लगवा लेब, काहे न लगवा लेब भाई, चलो अच्छा फिर चली रोटी पानी बनाई ली तो फिर आई थे। हे बहिनी दखिनाही, कटहर बनौबू? अरे बहिनी, ललका बनाई तो हइये, मुला के बड़कई जीजी लगवही के ताई आई गई। अब एका काटब छीलब, ए मम्मी के सब व्यवस्था करब तो फिर तो बड़ी बियर होइ जाए। सोची त दाल चाउर बनाई ली तो अच्छा जौन है लाई नहीं तो लावा काटी, फिर तुमहू लइ लिया, हमहू लइ ली, संझा जूनी बनाई दउबे। कई बड़कई जीजी तुमहू बनाओ, मनवे के तो लइ लिया अपन, इतना बड़ा के है, कई मिला हमही नहीं, कई मिला तुमही नहीं, सास पतोहिया है, जौन है कि अब तुम्हरे घर मा ज्यादा मनई है भाई, तुम्हारे देवरानी है, सास यहाँ ससुर हैं, तुम्हरे घर मा ज्यादा लागत है। लावा आधा एमी से हम जीजी लइ ली, आधा तुम धइ लिया। हे बहिनी, आ न दिया तू तो फिर तो भले रहते ज्यादा कई के। आज तो हमें पल भर का छुट्टी ना मिली, कहे से कि देखो संझा ताई अंधेरे ताई छुट्टी पाई थे कि नहीं पाई, जनबे करत हूँ टहल कतनी है, जौन है जीव का हमारे आज लगवही करे का है हमारे खेते मा, चलबू न लगावे? चलो अच्छा जीजी, कौनो बात नहीं, कौनो रोज और तूरब आपन, तो फिर पहुँचा देबे तुम्हारे घरे। तुम्हार घर एक तो दूसरे टोला में पड़ जात है, तो फिर थोड़े दूर रहत है कि ताई आउब जाब हुवत नहीं ज्यादा कई के। का बताई बहिनी, हमहू तो वही टोला में हियरिन, वही टोला में केहू मिलबे नहीं भो, सब दूसरे गाँव का गिनी है, केहू टराली से लाई गवा सबका मेहररुअन का भी न उखाहिन। जौन है अपन खाना पीना व्यवस्था सब कुछ करे है। अब संझे संझे लगाए के अइहें, वही ठैया खाइहें, वही ठैया नाश्ता करिहें, दुपहरिया सूतइहें और लगा के अब सीधा संझे के अइहें। तो हम कहिन अब हमका दूसरे टोला जाए का परी, ते टोला आइन। हे बहिनी, चल तू, तुमहू लगवाए ले तू आपन। का बताई बड़की जीजी, जौन है दाल भिगोए रही तनिक बरिया बनावे के ताई। चला अच्छा भाई, अब जो कहत यहाँ तो चलब तो हइये, कहे से कि आज हम तुम्हरे कैम न जाब तो काल तुम कहाँ हमरे कैम अउबू। अरे बहिनी, वा बात नहीं है, केहू खेत लागे बिना न रह जाई, खेतवा तो सबन के लागी, लेकिन कि जौने चलतू तो भले रहते, आज मनई नहीं मिलत है हमें। हाँ बड़की जीजी, लेकिन जानत यहाँ जौन है कि अब तुमका हम का बताई, लगावे वाली इतनी नौटंकी करे लागी, इतनी नौटंकी करे लागी कि बतावे वाली 150, 200 रुपया लिए लागी, जबकि चबैना उबैना दीन जात है, तबो यही तिना करे लागी, यही तिना थोड़ा करे का चाही। हाँ बहिनी, नौटंकी तो सही बात यार बहुत करे लागी। अब जेहका तो मान लिया हूड़ करे के रहत है, हम तोहरे कैम लगवा ली, तुम हमरे कैम लगवा ली, वहका तो भले रहत है। अब जेहका दिहाड़ी दिए के रहत है, वहका तो बहिनी बहुत खलत है। मुला का कीन जाए, खेत लगावे वाली मशीनों आए जाते अपने सबके खिया, तो फिर भले रहते। केहू केहू तो कहत कहूँ कहूँ मशीनी से धान लाग जात है, लेकिन कि अपने सबके खिया कहाँ आए, अपने सबके खिया तो हमहिन सबका लगावे का परी बहिनी हरिउ। हे बड़कई जीजी, यही के ताई तो हम जौन है तुम्हरे दू जनी के खेते में चली जाई, चटकीलो के खेते में चली जाई थे, हमें केहू और का ना करे के पड़े। अपन जेके जेके खेते में जाए थे कि वह हमहू कहे, हमहू के खेते में लगाए दी, पैसा कौड़ी ना दिए के पड़े। अच्छा हे बहिनी, बड़ी बियर होई गा हमका आए जाई, देखी चटकीलो हमका कह दी, सब केहू का अपन कह दी चले खेते कह दी, और लाग जाए छुट्टी मिले। हे बहिनी, आज खूब जोड़ दीना वह लगावे में खूब मन लागी। अउ का बड़की जीजी, यही तिना के दिन में तो लगावे में धान मने लागत भाई, घामे में तो धान वान लगाव बेकारे रहत है। अच्छा फिर हमहू चली रहा, अब कटहर वटहर के सब्जी वब्जी बरिया बरिया कैंसिल होई गे, अब दाल चाउर जाई त चढ़ाए दिए, जौने हमहू जल्दी से पहुँची, नहीं तो हमहिन के बियर होई। अहे जीजी, चटकीला से कह दियो कि आपन धान तनी जल्दी जल्दी लगावा करें, वह वहीं पछाड़ी खींचे रहती, पहटा भरती नहीं सही से, वही में दुई ठैया ले ली है, तीन ठैया ले ली है, वही के लेके भागा चली जाई है और शुरुआती पहटा ज्यादा ज्यादा कर ली है। भला बताओ ले फिर उनके पहटा के भरे? हाँ बहिनी, यह बात तो ठीक है, ये इतना के मनइन के ऊपर तो हमरे गुस्सा लागत है। शुरुआत तो कर दी है ढेर से और फिर ले ली है तनी के, वहका के भरे? सही बात यह है। अच्छा चलो फिर कौनो न कौनो तुरंत बहिनी लगवाई न कहाई। अच्छा हाँ चलो जीजी, फिर हमहू चली दाल चाउर पहले चढ़ा दी, नहाई धोई। अरे अब जीजी तुमका का बताई, देवरनियो तो हवे हैं, मुला काहे लागई, कुछ करबे नहीं करती, सब तो करे का हमहिन का परत है। ए बड़कई जीजी, घरा में रहवा गा हा त केतना सुहाना मौसम रहा हा। जैसने न खेते में पहुँचा गवा देखत यहा, कतने जोर के घाम खुल गवा। अरे का बताई, यही के ताई तो कहत रहेन अपन सब केहू सबेरे सबेरे निकरा, मुला भाई अब सब केहू बनवे खान बियर होई गए। अरे चला बच्ची हरिउ, फिर लगवही में यही तिना होबे करत है, घाम लागत है, बुंदियात है, भीजे का हुआ थे, यही तिना के लगवही हवा आए। बच्ची सीमा, तुम्हार भौजी नहीं आई का? तुम्हरे भौजी कहे रही हैं? नाही बड़कई जीजी, कहाँ हमरे भौजी आई, जौन है कि आपन वह खाए वाए के बनावे में लाग गई। आज हमरे खिया छोला भटूरा बनत रहा है, तो वही के बनावत रही, हम बियल लगते भाई, सब कहे के इंतजाम करे बिना तो बन ना जाते। तो फिर हम कहीं तुम भौजी बनाओ खाए का, हम जाए थे लगवाए आए थे। अच्छा हे चटकीला, आपन पहटा भरते चलियो भाई, जौन है कि तुम आगे से ढेर ढेर ले लिए थू, फिर थोराते चली जात हो। अरिया मोटकी, भारी तो है, और कौनी तीना भारी, देखा केहू से कम लगावत होई तो कहा। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, यही तिना लगावत रहो तो फिर बोले के ना परे। हे बड़कई जीजी, कौनो गौनई गौतो, तनिक सैराबो करते। आखिरी समय पे धना राजा का बोलावे, आखिरी समय पे धना राजा का बोलावे, राजा जी से मांगे वचनिया ना। आखिरी समय पे धना राजा का बोलावे, राजा जी से मांगे वचनिया ना। हमारे मारे से राजा दूसरी न लाया, हमारे मारे से राजा दूसरी न लाया, ललना पे पड़ी है विपतिया ना। हमारे मारे से राजा दूसरी न लाया, ललना पे पड़ी है विपतिया ना। हमरा कहने राजा एकहु न मानै, करेले हैं दूसरा बियाहवा ना। हमरा कहने राजा एकहु न मानै, करेले हैं दूसरा बियाहवा ना। अपना तो गए राजा अपनी नौकरिया, ललना का भेजे स्कूलवा ना। अपना तो गए राजा अपनी नौकरिया, ललना का भेजे स्कूलवा ना। पढ़े लिखे ललना घरे जब लौटे, हेरै लागे आपन महतरिया ना। पढ़े लिखे ललना घरे जब लौटे, हेरै लागे आपन महतरिया ना। पढ़े लिखे ललना घरे जब लौटे, हेरै लागे अपनी महतरिया ना। दुलरू ललनवा का खनवा ना दीही, भूखिया से तड़पे प्राणवा ना। दुलरू ललनवा का खनवा ना दीही, भूखिया से तड़पे प्राणवा ना। दुलरू ललनवा का खनवा ना दीही, भूखिया से तड़पे प्राणवा ना। दुलरू ललनवा का खनवा ना दीही, भूखिया से तड़पे प्राणवा ना। डरे के मारे ललना खनवा ना मांगे, जाई के खड़ा है दुआरवा ना। डरे के मारे ललना खनवा ना मांगे, जाई के खड़ा है दुआरवा ना। भीतरा से निखरी है मैमा महतरिया, हथवा मा छुरिया कटरिया ना। भीतरा से निकरी है मैमा महतरिया, हथवा मा छुरिया कटरिया ना। बाएं हाथे पकड़िन पापी ललना के मुड़वा, दाएं हाथे काटिन गरदनिया ना। बाएं हाथे पकड़िन पापिन ललना फुफुकारै नागिनिया ना। पलंग उतरे राजा नागिन भगावै, नागिन लुकानी बुसैलवा मा। इधरा के बुसवा उधरे कई नागिन, मिलि गए ललना के मुड़वा ना। मुड़वा उठाए राजा गले जब लगावै, अँखिया से चुवै लागा सुइया ना। मुड़वा उठाई राजा सीने से लगावै, अँखिया से चुवै लागा सुइया ना। कवन कसूर हमरा बेटा कइले, काहे का काटू गरदनिया ना। तोहरा तो राजा बेटा कपिया चोरावै, हमरे लाय आवै ओरहनवा ना। तोहरौ काटब पापिन हम गरदनिया, तोहरौ बनाउब हम भोजनवा ना। रहा परोसिन चाहे पापी बोलइहैं, चाहे हमै होए जेल खनवा ना। आखिरी समय पे धना राजा का बोलावै, राजा से माँगै वचनिया ना। हमरे मरे से राजा दूसरी न लाया, ललना पे पड़ी है विपतिया ना। अरे दैया दैया, जीजी कतनी दुष्ट रही ही, कौनी तिना के रही महतारी, जौन लड़का काट डाइस। अरे बहिनी, बहुत बहुत सौतियल महतारी यही तिना हुवत है, आपन लड़का अपने हुवत है, जौन है कि अब सौतियल महतारी रही, यही के ताई काट पीट डाइस। अबहिन आपन महतारी होते थोड़े यही तिना करते। नहीं बहिनी जीजी हरियो, सही बात यह है कि नहीं, चाहे नीक रहे चाहे बेकार रहे, मुला आपन महतारी अपने हुवत है, जौन है कि देख लिया अब तुहें सब जनी गौनई कौनी तिना के गाय नीक लाग कि नहीं नीक लाग बहिनी हरियो। बहिनी जीजी हरी, तुम्हरे सब जनी के लगोही अगोही चालू होई गे? बहिनी हरी, आज पानी बरस गवा, हमरे हियाँ तो लागे लाग। अब आज लाग जाए, हमें छुट्टी मिल जाए, फिर दूसरे टाइम लागे जाब लगावाए। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, धाने के लगवही में तो भाई बहुत मजा आवत है, बहुत मिलत, बहुत कमाई लिया थी। तुहूँ सबके दीदी हरी जातू लगावे कि नहीं जातू? हम तो जाइत भाई। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी, बताओ जरूर कह के कि कजरी गीत कैसा लगा। वीडियो पसंद आओ हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।